अरे मोरी माई रे माई, यही साई तो ठंड मौसम चलत बा। पुरनिया मनई के बहुतै गति रहत है, हाँ, नहीं तो खेते बारी चला जाए, टहरे घूमे तो हवा बयार लागि जात है और नुकसान कई दिया था ठंडी। करिहाँ पिराए लागे बहिनी दीदी, खांसी आवे लागत है। अरे माई रे माई, यही ठंडिया में खांसियो जुआर कई दिया था। उठा बैठा ठंडी में भारू भवा रहत है। हाँ, नहीं तो पुरनिया भए पर बहुत गति रहत है। गई रहे ना खेते गेहूं देखे, और गेहूं सींचे लायक होई गवा बा, आ सबके सींचत है भर्राटा, और सींचे ओकरे बाद खादी डारे के चाही। अब खादी के ताई पैसा ही नहीं बचा बाटे, जौन रहत हन तो पैसा बोआई उआई में दई दिहन, खादी मंगाई लिहन, जोताई दई दिहन, अब पैसा ही नहीं ना। सबके भरत है, खादी डारत है, सबके गेहूं बाढ़ी आए, हमारा वैसे रह जाए वही बीच में छोट छोट। अब का करबै करी? ला, बड़की दुल्हनिया से फोन मिलवाई के बड़के भैया से पूछी, गा है कमाए, पैसा वैसा कुछ दिए ते खादी वादी डारी थी, गेहूं सींच दिए थी। आ जब खदिए न परे बहिनी दीदी गेहूं में, तो कवन गेहूं होए, वैसे सिरकियाई जाए। अपना कह के दिया कि पता करी, पैसा पाए हुए तो दई दिए, खदिया दिया मंगाई के डारी दिए सींच ऊंच के। ए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, हियाँ आओ बच्चा। का बा अम्मा? का बा सासू अम्मा? अरे दुलहिन, हम इहे कहत रहन है कि भैया का गए 3-4 महीना होई गा कमाए, और फोनवा लगाऊ तू भैया के लगा, कह दिए कि खदिया वदिया के पैसा दई दिए थे, तो वही लगे गेहुआ सींची थी और खदिया डारी दिए थी। सबके ऐसा ही तो भदरुआए हैं, सींचत हैं, खादी डारत हैं, और सबके गेहूं बाढ़ी आए, अपन वैसे सिरकियाई जाए, और गेहूं ही न होए तो का खावा जाए दुलहिनिया? ठीक बा अम्मा, हम लगावत हैं फोन। का बा बैठिया, मारी बहुत खुश नजर आवत यहा, का बात बाटे? अरे हम कहत हई ना, हमरे मोहल्लवा के अब की सब जात हइन हुआँ हरिद्वार, तो वही कहत रहन है कि लइके चलते हमका हरिद्वार घुमाए लउत्या, दर्शन वर्शन करवाए लउत्या, और वैसे टहराई घुमाई देते, देखाई सुनाई देते हमका, टहरी घूमी लेई थी हमहू। हमरे मारी के एक जने यहाँ कहूँ लइके उबई जाबई नाई करते। ठीक बा सेठाइन, ठीक बा, काहे ना लई चलब? आ जब तोहरे हियाँ हम कमावे करत हयन, त जवन जवन कहबू तवन तवन हमें करे के परे। आ जब तोहरे न हियाँ काम करत हयन, आ घुमावे टहरावे कहबू त घुमावे टहरावे लई चलबै। आ जवन काम कहबू तवन काम करब। अब नौकरिया तोहरे न हियाँ करत हयन, त काहे ना करब जवन कहबू? हाँ, त हमरे मोहल्ला वाले सब जवैया हैं, वही सब गवा हैं, जात हैं, वही सब पहले टहर घूम के चला आवे, तब अपने दुई जने चला जाए। आ नहीं त हमरे मोहल्ला वाले सब देखिहैं तोहरे सथवा, त कहिहैं कि हे देखा, जौने का नौकरवा राखे हैं कमवा बुतवा करे का, वही के साथे सेठाइनी घूमे जात हिनी। अच्छा, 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 ठीक बात है, ठीक बात है, फिर चली हम अपन काम बूता करी, काम पे चली लागी जाई। और जब तोहरे मोहल्ला वाले सब घूमे टहर के अइहैं तब बतायू, तब लइके चलब, हम तुहें टहराई घुमाई देबै। हाँ, तो तुहें हम जय मंदिर बा तइयो में दर्शन कराई देबै, और जौन बड़ा बड़ा बाजार बाजारी बा, ओका कुल घुमाई टहराई देबै तुहें। वही तो हम चाही थी। अब लेकिन हमरे एक जने मालिक हैं, ये कहूँ छिंदी गाड़ू हमका लइके जाबे नाहीं करते, आ कहूँ लइके जाबे नाहीं करते, ना कहूँ हाट बाजार ले जइहैं, ना कहूँ देवी दर्शन करावे लइके जइहैं, ना कहूँ मंदिरे मंदिरे जइहैं, ना कहूँ धाम जइहैं, कहूँ लइके जाबे नाहीं करते। वही से तो हमारा जीव कचाए जात बा इनसे, हैं? नहीं तो चला अब वैसे तू हमरे हियाँ काम करे, वैसे जहाँ जहाँ कहब हुआँ हुआँ हमें टहराए घुमाया। हाँ, हाँ, सेठाइन काहे नाहीं? त हम तो टहरउबे घुमउबे करब। हमें मजूरिया मिले के चाही त हम टहरउबे घुमउबे करब। चाहे दिल्ली कहा दिल्ली लइ चलब घुमाब, कलकत्ता कहा कलकत्ता घुमाई दियबे। और चाहे बम्बई कहा बम्बई घुमाई दियबे, बात नाहीं ना, बम्बई में बम्बा देवी हैं, जीवदानी माई हैं, सबके दर्शन वर्शन चला कराई लाई। त बताओ, मजा ही मजा हमार बात है। हाँ, एक जने लइके जाबे नाहीं करते। चला अब गाँव वाले, हमरे मोहल्ला वाले गा हैं, वही सब हुआँ से लौट के आवे, तब चला हमका हरिद्वार वरिद्वार घुमाई दिया, मंदिर में दर्शन कराई दिया, बाजार वाजार टहराई दिया, तब फिर ओकरे बाद चला जाए बम्बई। तब बम्बई के चला जाए, बम्बा देवी के दर्शन करा जाए, जीवदानी माई के दर्शन करा जाए, लाल बाग जावा जाए, टहरा घूमा जाए, सदर बाजार जावा जाए। हाँ, तो ऐसे जहाँ जहाँ बाजार, हाट बाजार लागत होए, चारी बार घूमा जाए। खूब ढेर के पैसा लइके चलब, खूब टहरा घूमा जाए, दोनों जने खावा पिया जाए, घूमा टहरा जाए, ऐश करा जाए। ई फोन आइ गवा, देखी तो कहाँ से फोन आवत बा। हाँ, हेलो मलकिन। हाँ, हाँ मलकिन, हम ठीक ठाक हैं, तोहरे सब ठीक ठाक है? हाँ, हाँ मालिक, हमारे सब ठीक हैं। अरे मलकिन, माई वाई सब ठीक है? छोटकी ठीक ही बा? हाँ अम्मा ठीक ठाक ही हैं। और हमें लिया अम्मा से बतलाई लिया, देखा सुना का कहत हैं अम्मा। हाँ दुलहिन, का कहत है भैया? बतिया भाई भैया से। हाँ लिया सासू अम्मा, तू बतलाई लिया, कहत है कि अम्मा से बात करावा। हाँ हेलो भैया, ठीक ठाक है भैया? अरे हम कहत रहे ना भैया कि ये गेहूं भरे लायक होइ गवा बा, खतिया वतिया छोड़े, आ पैसा हइये नाहीं ना भैया, आ सबके खेत वो तो भरत है, खाद वाद डारत है, आ सबकै बाढ़ि आए गउहाँ, अब आपन बढ़बे न करे, तो जब डंठवा ना बाढ़े तो बलिए कवन बहुत बड़ी लाग जाए, वैसे सिरकिया जाए तो बलिए न लागे। आ पैसवा दइ दिए ते खाद मंगाई लिए थी, गउहाँ सींच के डराई दिए थी खदिया। या कहता भैया हम पुरनिया मनई, ये ते बाढ़ि आए जाए ना पाई। ये कहता ठंड मौसम बा भैया, करिया हमार पकड़ लिया था। अब खांसी आवे लागत है, जब जाई थी खेते बारी टहरी थी घूमी थी बैरिया लागत है। बहुत परेशानी होइ जात है भैया हमका ठंडिया मा। चला अब देखी तो घर ही निका कुछ दिन का। हैं, गोहूँ वहूँ अपन सींच दिए ते, खाद पानी डारी दिए ते, तबई लागे जाते। आय माई, खादी के ताई पैसा कहत है, मांगत है। पैसा तो वही नाई मिला बाटे। देखी, मालिक से देखी, दिए हुए तो भेज दिए, फिर खदिया उदिया डार दे माई, खदिया ना डारबी तो कहाँ गउहाँ तैयार होए। वैसे सिरकिया जाए तो गउहाँ न होए तो कहाँ खावा जाई। ठीक बा माई, मालिक से देखा, मांग के पैसा दइ दिया। और मालिक कहत रहे, भाई छुट्टिया न देइहैं माई, कैसे उबई करी। अच्छा माई, कौनो खान सिंचाई उंचाई ले और खाद वाद डराई दे। और जब गउहाँ तैयार होए तो आउ काटे के ताई। चला आउ माई, तब एक आध महीना के ताई। अच्छा ठीक बा माई, जात हन हम ड्यूटी पे, रखू फोनवा। अरे सेठाइन, का होइगा, तुहैं का होइगा? अबहीं तो हंसती रहू ठेठाई ठेठाई। अबहीं के का होइगा, तोहार तो मुँह कैसे होइगा? अरे हम इहे कहत हन कि तोहरे घर से फोन आइ गवा, आ तू अपने घरे चला जाबा, तोहार मलकिनिया तोहार माई बलावत हैं। अब कहाँ हम कहत रहन है कि जाए के हुआँ टहराई घुमाई दिए बा, हमका टहरी घूमी लिए बा, हरिद्वार वरिद्वार दर्शन कराई दिए बा, बाजार वाजार टहराई घुमाई दिए बा। अब अपने घरे चला जाबा तू। जा सेठाइन, तू तब गाचा भी ब्याटियो। अरे वही के मारा था हम अपने माई से कह दिया कि मालिक छुट्टी नाई दिया था, ता का करे के तोहार मन गिरी गवा? हाँ, नहीं तो। अरे तुमका हम हुआँ हरिद्वार ले चलब, घुमाउब, टहराउब, जय मंदिर बा दर्शन कराउब। अब ओकरे बाद में फिर एक आध दुई महीना के बाद चला जाए बम्बई, और तुम्हें बम्बई देवी दर्शन कराई दियब, जीवदानी माई के दर्शन कराई दियब, तुमका लाल बाग घुमाई दियब। आओ हो बाजार बाजार जौन सब बड़ी बड़ी बाटे बम्बई में लागत है, सस्ता सस्ता सामान मिलत है सब, ले चलब टहराई घुमाई दियब, खरीद लिहू ढेर के। हाँ, नहीं तो कहाँ हम अबहीं घरे जात है, अबहीं जब गउहाँ तैयार होए तब जाबे गोहूँ काटे के ताई। फुरे हो, फुरे न जाबा, फुरे अपने घरे न जाबा अबहीं। तब ठीक बा, अब हमरे मोहल्ला वाले टहरी घूम के आवे परी हियाँ से, दिल्ली से, तो हियाँ चला जाए। अब ओकरे बाद एक आध महीना के बाद चला जाए बम्बई। हाँ, तो हुआँ चला जाए, जीवदानी पे दर्शन करा जाए, बम्बा देवी पे दर्शन करा जाए, और ले चले हमका लाल बाग टहराई घुमाई दिहा। और सुनी थी बम्बई में बहुत बड़ी बड़ी बाजार लागत है, और बहुत सस्ता कपड़ा बिकात है, धोती आटा गेर गेदहरा कपड़ा बहुत सस्ता बिकात है। हाँ, तो वहीं हम ढेर के खरीद लिए भाई। आज बहुत बढ़िया घाम रहा है, और बयरियो नाई रही, तेज घाम रहा। आज बहुत ठंडी नाई लागत बाटे, लेकिन आज गई रहे ना खेते, खेत भरवाई दे हैं। हमार भैया पैसा भेजे हैं, अब गोहूँ में खाद डराई दिए 2 दिन के बाद, और गोहूँ हमारा भर्राटा चली जाए, बाढ़त चला जाए हुआँ सब। हाँ, तो भैया के लगे अपने फोन करे रहे ना, तो हमार भैया कहिन कि अबहीं माई मालिकवा छुट्टी नहीं दिया बाटे, और पैसवा दे दिया था ना मांग के थोर थार खादी वादी के ताई, और ओकरे बाद गोहूँ तैयार करा, कहीं सुन के केहू से छोड़ा दिया खदिया, और गोहूँ तैयार हो जाए तो काटे के ताई आऊ। हाँ, तो बड़का बेटा हमार पैसा वैसा भेज दिहिन, गोहूँ में खाद छोड़े के टाइम। आओ, वही थोड़ थार भेजे रहे हैं, तो जोताई दे देहन, खाद ले आयन। अब यारी फिर खत्म भरा, फोन किहन, फिर हमार भैया पैसा भेज दिहिन। अब गोहूँ सिंचाई दे हैं। आओ, 2 दिन ये किंची लात सहाय लागे, बस खाद छिटाई दे। अब गोहूँ हमार एकदम भर्राटा उठत चला आवे बाढ़त। अब बढ़िया बड़ी बड़ी बाली लागे। तो हमार भैया कहे हैं, जब गोहूँ तैयार होए माई, तब आऊ गोहूँ कटावे। अलावा अपने छोटके बेटौना के लगा फोनवा कइके पता करी तो पैसा वैसा खर्चा बर्चा का देइहैं कि ना, 4-5 महीना होइ जात बा परदेस गए। हाँ, लेकिन अबहीं तक का एक्को पैसा देहे ना आए हैं। और घरे का खर्चा देखा तो केतना खर्चा लागत है घरे। हाँ बहिनी दीदी, तोहरे सब जनी जौन वीडियो देखत यहाँ, तोहरे सब जनती न होबू घरे खर्चा केतना लागत है। अगर 500 का नोट तुराई दिया तो 2 दिन चले, 2 दिन से 3 दिन नाहीं चल सकत। और ओका तुरावा ना तो जान लिए 4-5 दिन घुसुक जाए। हाँ बहिनी दीदी, अगर 500 का नोट वैसे धरे रहा, न तुरावा, तो 4-5 दिन काम चली जाए और पैसो बचा रह जाए। और जहाँ तुराया 500 का नोट, तहाँ जान लिया भर से खर्चा भवा। अब नैहरे से हमरे फोन आए बाटे, अब हुआँ हमरे भतीजवा के बियाह परा बाटे, अब तो हुआँ खर्चे बर्चे लागे, अब काउ करी? अरे इतना ज्यादा खर्चा लागे तो कम से कम भतीजवा के ताई कपड़ा उपड़ा तो लेके जाई तो भरे सपारी सूट वूट। हाँ, आओ। लेकिन हमहू तो बढ़िया बढ़िया साड़ी पहिरे के परे, नहीं तो सब इहे कहिहैं, "हे दुल्हा का बुआ हुए, दुल्हा का बुआ हुए।" हमहू तो नीक नीक पहिरे बढ़े के परे। चला कउनो बात ही नाई ना, फिर चलत हई अपने सासू अम्मा से कहब के जान पैसा वैसा देइहैं तो जब खरीद लाऊ। हे सासू अम्मा, सासू अम्मा। का बा बड़की पतोहिया? का बा दुलहिन? का बा बच्चा? सासू अम्मा, आज फोन आए रहा, भतीजवा का हमरे शादी तय होइ गई बा सासू अम्मा। तो भतीजवा की ताई अपने सपारी सूट वूट ले जाए के परे, और टोपी ले जाए के परे, और रुपया का माला लेके जाए के परे। और जानी सासू अम्मा, अब हमहू बुआ होई कंची नीक नीक साड़ी वाड़ी हमहू का लिए के परे। और नाहीं तो सब कहिहैं, "ये दुल्हा का बुआ हुए, दुल्हा का बुआ हुए, नीक के ना पहिरे रहा बताओ।" वो सब हँसिहैं। अरे तो बच्चा का करे डराई डराई बोलत यहाँ। अरे जब भतीजा का बियाह परा बाटे तो जाइन का परे लइके कपड़ा लत्ता। माला लइ जाए के परे, टोपी लइ जाए के परे, सफारी सूट लइ जाए के परे। और तू बुआ हुआ तो तुहू के कंची नीक नीक साड़ी वाड़ी पहिरे के परे। तो का भा फोन आए रहा तो या का ताई का करे बहुत मन गिराए यहाँ दुलहिन। अरे चली जाऊ बाजारी खरीद लिहू सब, अपने ताई साड़ी वाड़ी खरीद लिहू, भतीजवा की ताई खरीद लिहू। ठीक बा सासू अम्मा, ठीक बाटे। पैसवा, लेकिन पैसवा तो मालिक कहत रहे थोड़े दे, तुमसे कहे रहे थोड़े देबै, केतना देहे हैं सासू अम्मा पैसवा? कैसे देबू? खदिया मंगाऊ, खदिया छोड़े के बाटे। आओ, जब भतीजवा की ताई लेबै तब अम्मा पैसा लगबै करे अम्मा। आओ, अपनी ताई कंची नीक नीक साड़ी ले लेबै दुई ठी, ज्यादा नहीं तो दुई ठो तो लिए इनका परे। एक ठी बरतिया विदा करत के पहिर लेबै, आ एक ठी जौने दिना प्रीत भोज रहे वही दिना पहिर लेबै। अरे ठीक बा बड़की दुलहिन, अरे एतना समझदार यहाँ तू, एतना बढ़िया सही से सब काम करत हू, ना केहू खैमस करा, ना पटीदारी करा, काहे ना तुहे देबै? हाँ नहीं तो अब छोटके बेटौना के लगा फोन करवाई, पैसा उनसे मांगी। हाँ तो जरूर 3-4 महीना पाँच होइ जात बा कमाए गए, यक्को दाई पैसा देहे ना आए हैं अबहीं, आ घरे का खर्चा बर्चा लगबै करत है। ठीक बा सासू अम्मा, जात है हम कोयर काटे। लावा छोटकी पतोहिया से फोन करवाई, छोटके बेटौना के लगा पैसा वैसा मांगी बनाओ कहाँ, बड़की के नैहरे बियाह परि गवा बा, अब ओका तो खर्चा लगबै करे भाई। अब बड़का बेटा हमार गोहूँ बोवाई में पैसा दिहिस, जोताई लाग, खादी का लाग, सब हमार बड़का बेटा पैसा दिहिस। अब फिर गोहूँ सींचे के भात तब्बो बड़का बेटा पैसा दई दिहिस। आओ चली छोटके जने के लगे फोन मिलवाई, उनसे मांगी पैसा वैसा वही दे रही है तो बड़की के नैहरवा ताई होइ जाए खर्चा बर्चा। और रोज के खर्चा बर्चा तो हइये बाटे, 100-50 रुपया तो रोजे खर्चा लागत है परिवार में। हाँ, नहीं तो कहूँ नून नहीं ना तो तेल, नून बा तो तेल नहीं ना, तेल बा तो मसाला नहीं ना, मसाला जुहाई तो निरमा नहीं, निरमा लाई तो साबुन नहीं ना। हाँ, ई तो घर घिस्ती काम आए, हमन लाग रहा था वैसे खर्चा। हाँ, नहीं तो। छोटकी पतोहिया, या छोटकी पतोहिया। का भाई बूढ़ा? का भाई छोटकी छोटकी मार रटे है यू? का भाई बूढ़ा बलावत या, का भाई से मार गोहर मचाई दे है या? का ना फटी फाटी परी जाता, का बा बूढ़ा? अरे दुलहिन, अरे बच्चा, का करे इतना गरमात या बच्चा? अरे हम इहे कहत हैं, भैया के लगा फोनवा मिलाई देती हूँ, और भैया कुछ पैसा दे देते खर्चा बर्चा का। देखत हा बड़की के नैहरे बियाह परि गवा बाटे शादी, और वहू खर्चा बर्चा लागे। ठीक है भाई बूढ़ा, हम फोन मिलाई दिया था, आ तू अपन बात कह लियो अपने बेटवा से, हाँ नहीं तो। हेलो, हेलो, मालिक। हाँ, हेलो, मलकिन। हाँ, और माई बाई ठीक है, मलकिन? हाँ, हाँ, तोहार माई बाई सब ठीक है, हाँ, ना लिए तोहार माई बात करी है। ए, देखा या काहे छोटकी पतोहिया का हमरे फोनवा में नखुराई नखुराई बतलाती बाटी नहीं है, नहीं तो देखती है बहिनी दीदी है ना कहे। ए, इतना नखुराई नखुराई बोलती है फोने में, जैसे जान पड़ता बा दुश्मने से बात करती है। हेलो भैया। हाँ अम्मा नमस्ते, ठीक ही है अम्मा? कहाँ भैया, ठंडिया में ठीक ही रही थी, हाथ गोड़ तब हमारा पिराए, करिया तब हमारा पिराए। भैया खांसी तब ठंडी में हमरे आवे, और जुकाम बुखार अलग से धई लिया था। भैया ठीक ही ठाक ही नाई रही थी ठंडी में, ठंडी में हम बहुत परेशानी रही थी भैया, बहुत हैरानी रही थी। और भैया तू ठीक है या? हाँ, हाँ भाई, हम ठीक ठाक है। भैया काम बूता ठीक ठाक चलत बाय? नाही माई, काम वाम तो नाही ठीक ठाक चलत बाटे। अरे भैया, हम कहन कि घर का खर्चा बर्चा का पैसा वैसा भेज दिया, आ घरे देखत है हमार हरदम दवाई चला करत है। अठे दिन हफ्ता में दवाई हमें 500 का लागत है। और खिरची मिर्ची देखत नून लावा, तेल लावा, मसाला लावा, निरमा लावा, साबुन लावा, शैम्पू लावा, दिया सब हरे खर्चा रहत है घरे। आ पैसा भेज दिया भैया, ऐसा है तो खर्चा एकदम खत्म हो गई, एक पैसा नहीं बचा बाटे भैया घरे। अब भैया तोहरे भौजी के नैहरे शादी परि गई बाटे, अब वहू खर्चा बर्चा लागे। अब बड़का भैया दू दाई पैसा वैसा भेजिन, खेत गोहूँ बोवाई के जोताई के बाबा करे बाद फिर भेजिन, तब गोहूँ भरायन, अब गोहूँ में खादी डरायन, और दाली वाली मंगाई लेहन भैया, हरदी मिर्चा मंगाई लेहन, खत्म होइ गया भैया। माई काम पूत त बहुत कम चलत बाटे, लेकिन चला भैया दू दाई देहे हैं तो दिए के परबई करे। अब ठीक बा माई, फिर 5-6 हजार भेज दिया था। अपन घर के खर्चा पैसा ना रहे तो कैसे चलाऊ माई पुरनिया यहाँ? हाँ भैया, उहे तो हम कहती रहन, बड़का भैया दू दाई दीनी पैसा, अब गोहूँ बोवाई गवा, गोहूँ तैयार भा सींचे लायक, फिर दीनी भैया गोहूँ भरायन, आ गोहूँ में खटिया छितरवाई दिहन, आ बढ़िया गोहूँ बाढ़त चला आवत बाटे, बहुत सुंदर गोहूँ बाय भैया, एकदम खेतवा के लगा जाई थी, गोहूँ एकदम बाढ़त आवत बा, सरसैया बहुत ही बढ़िया बा भैया, अलुइयो बहुत बढ़िया बा भैया, और लहसुनो सुनो बहुत तगड़ बाटे भैया, ये खदिया वदिया लागी बा किंची अलौरे और सब खेतिया के कमावा सब ठीक ठाक बा भैया। अरे बतलाई। चुकत बाटे। हाँ, नाहीं त कब से बतलाती हैं फोने मा, बुढ़न चौका जनी का का बतलाती हैं। ठीक है भैया, फिर रखा, पैसा भेज दिया। बड़की के नैहरवा में बियाह बाटे। अइहे, ये नवंबर के आखिरी तारीख का बाटे। हाँ, ले ले पतोहिया फोनवा। भैया काटि दिहिन फोनवा। देखा बुढ़न चौका, जेठान के नैहरे बियाह परा बाटे, त हमरे मालिक से पैसा मांगत हैं। अब का, हमरे बड़े जने ना पैसा कमाते पर दिए, तो ना है 2 महीना होइ गवा। हाँ, नहीं तो। और जहाँ हमरे मालिक का पैसा भेजिन, जहाँ ये बड़ी जनी का पैसा दीन जेठान का हमरे, तहाँ हम बूढ़ा से पैसा मांगब, हाँ, नहीं तो। हाँ, तो हमार छोटको बेटा ना पैसा भेज दिहे बा, जाई चली जाई बैंक में पैसा निकलवाए लाई, और बड़की का दे दिए, जाए अपन कपड़ा लत्ता खरीद दिए अपने चाहे और अपने भतीजवा के चाहे। अब पहिला बियाह है बहिनी दीदी भतीजे के, और इतना धूमधाम से मारे सब तुम्हारा शादी करता है उनके भैया भतीजे के, और ना जइहे कपड़ा लत्ता लइके तो सब थुकबई करिहे हमरे सबका, कहिहे कि मनसेधू परदेस में कमात है, तब एक बित्ता कपड़ा ना लइके आई दुल्हवा की टाइम, दुल्हा का बुआ आई गई, दुल्हा का बुआ आई गई छूछे। हाँ, तो बहिनी दीदी जाई पैसा निकाल लाई, अपने बड़की पतोहिया दे दी जाए, साड़ी वाड़ी अपन उठाए खरीद लिए, नीक नीक दुल्हा उठाए खरीद लिए अपन जूता उता, टोपी ओपी, हार वार, हाँ। गजबई मुस्कान बाटे, गजबई स्टाइल, गजबई मुस्कान बाटे, गजबई स्टाइल, गजबई स्टाइल हो, गजबई स्टाइल। चलेला चश्मा लगाई के, चलेला चश्मा लगाई के, चलेला चश्मा लगाई के, अहिरा के बेटउआ। चलेला चश्मा लगाई के, अहिरा के बेटउआ। ले गइले दिलवा निकाल के, अहिरा के बेटउआ। ले गइले दिलवा निकाल के, अहिरा के बेटउआ। बहुत खुश है ना, बहुत खुश है। पहली पहली बार हमरे नैहरे में हमरे भतीजे का बियाह परत बा। हाँ, तो बढ़िया झक्कास साड़ी खरीदब दुई ठी, और बधउआ गाँव भरे में घुमाब, गाँव भरे में सबके महारे महारे नाचब, और बराती विदा करब, और प्रीति भोज पे रोज नाचब। हुआँ जहाँ टेंट लाग रहे, प्रीति भोज हुअत रहे, बफर लाग रहे, वहूँ नाचब, खूब नाचब, अपने भतीजे के बियाह में खूब नाचब। हाँ, तो का जानी का हमरे सासू अम्मा गई कहे रहीन कि पैसा वाला ली चली जाऊ बजरिया, और अपन साड़ी वाड़ी कपड़ा अपना खरीद लियू। लेकिन मालिक हमरे रहते तो और बात रहा बहिनी दीदी, लेकिन वो परदेस गवा है, और फोनवा करे रहीन हमार सासू अम्मा, तो मैं कही कि अब छुट्टी है ना देइहैं, मैं अउबे ना करिहैं। चला का भा बहिनी दीदी ना आया है, मालिक हमरे तो ना आया है, हम तो जाबे ही करब, भतीजे का बियाह हवाए भाई, काहे ना जाबे? हाँ, नहीं तो। बड़की पतोहिया हमरे बहुत खुश बाटे, ओकरे भतीजे के बियाह परा बाय भाई, बहुत खुश बा। आई गई सासू अम्मा। ए सासू अम्मा, पैसा दइ दिया जाई, एक सड़िया वड़िया खरीद लाई। देखत यहाँ, अब एकदम सदिया निपचाए आए। अब देखत यहाँ, आज यहाँ 29 तारीख होइन गई बाटे। आओ, 29 का। अब यानी कि राती होइ गई तो बिहान 30 तारीख होइ जाए। आ 1 तारीख का बराती जाए। हाँ तो 29 तारीख आ जाता, 31 महीना कहा थी नहीं आता। हाँ तो अब 30 तारीख का नहीं जाई खरीद लाई, अब ओकरे बाद मने 31 तारीख का चली जाबे। भतवानी रहे लावा वावा भूजे के रहे ना सासू अम्मा, तो भतवानी के जरूरी नहीं बा जाए का लावा वावा भूजे के बाटे। हाँ तो जाई खरीद लाई। ये दुल्हन लिया, 5000 बाटे, आ लइ जा अपनी ताई कपड़ा लइ लियो, और दुल्हा की ताई कपड़ा लइ लियो, जूता लइ लियो, मोजा लइ लियो, टोपी लइ लियो, और माला लइ लियो, और सफारी सूट लइ लियो, और जानी दुल्हन, और लुटावे की ताई टाफी वाफी ले जायु। जब का कहा थी लावा वावा मांगे जइहे तो भरा भरा लुटाए रहियो, और जब दुआरे आयु लावा मांग के तब खूब लुटाए लुटाए नाचियो। हाँ, तबे तो बखान होए, हे देखा दुल्हा का बुआ हुए भाई भरा भरा टाफी लुटावत यहाँ, हे देखा दुल्हा का बुआ हुए भाई नाचत यहाँ लुटावत यहाँ। ठीक बा सासू अम्मा, लावा, जाई चली जाई बाजार, आज ले आई, बिहान चली जाई नैहरे। ठीक बा सासू अम्मा, ठीक बा, हम टफिया उठिए के लाई लिए, भरा भरा लुटाऊ, भरा भरा लुटाऊ, खूब नाचब, खूब लुटाऊ। हमारे भतीजे का बियाह बाय भाई, हम खूब खुश हैं ना सासू अम्मा। अरे हमारी माई रे माई, ई बड़की जेठानी एतना पैसा काहे का लेहे हैं? अब जाई, चली जाई भरोसे बाजार, आ कपड़ा लत्ता खरीद लाई। बढ़िया झक्कास साड़ी खरीद लियब दुई ठी, अपने भतीजवा के ताई कपड़ा खरीद लियब, जूता खरीद लियब, और टोपी खरीद लियब, माला खरीद लियब, लुटावे के ताई टाफी खरीद लियब। देखा ये बुढ़न चौके, बड़की जेठान के एतना कुल्ले रुपया दई दिहिन। चलत हई हमहू मांगब बुढ़न चौ से पैसा, हाँ, नाही तो हमहू मांगब पैसा बुढ़न चौ से, और हमहू बाजारी जाबै कपड़ा खरीदे, हाँ, नाही तो। वनही जेठान का ज्यादा माना जाना थिन बुढ़न चौ, हमका किंचो नाही मानतिन जनतिन। आ हम मांगी थी तो कुछ तो बूढ़ा जवन मेर चटक लिया दिया थी, नाई दिया थी हमका। अब देखा, बड़की जेठान मांगिन पैसा, उनका झट से पकड़ाई दीहिन। चली गई बाजार में, गई साड़ी वाड़ी खरीदे। उनके भतीजा का बियाह बाटे भाई, गई झक्कास साड़ी कहत रहिन खरीदब। टाफी एक झोरा भर के खरीदी है। और दुल्हा के ताई कपड़ा लेके जइहैं, जूता लेके जइहैं, और माला लेके जइहैं। चलत हई हम बुढ़न से पैसा मांगब, कह दियो हमरे भतीजे का बियाह बा, हाँ, नहीं तो। हे सासू अम्मा। का बा दुल्हनिया, का बा? का बा बच्चा? का बा छोटकी दुल्हन, का बा? हे सासू अम्मा, हमहू का पैसा दे दिया, हमहू जाबै बाजार। का कहती है छोटकी पतोहिया, पैसा दे दिया तो बाजारी जाबी? आखिर का करे बाजारी जाबी छोटकी पतोहिया? देखी बहनी दीदी, देखी का बना रहे हैं, जेठान जी मांगिन उनका दे दी ना, हम मांगत ना दिया भाई। देखी हमरे बूढ़ा के, कहती है तै का करबी पैसा, का करे बाजारी तै जाबी? हे बुढ़न जाओ, हमरे नैहरे बियाह परा बा, हमहू जाबै, हमहू के दिया पैसा, हमहू जात हई साड़ी वाड़ी खरीदब झक्कास। का मनई बड़की जेठानी जी पहिरे जाना थिन झक्कास साड़ी, हम नाई पहिरे लायक हन झक्कास साड़ी? हाँ, नहीं तो। जब्बे मांगी है जेठान जी, तब्बे उनका भरोसे धाई रही है। आ जब्बे हम मांगब, तब्बे बुढ़न जाओ कहिए कि नाई ना पैसा। हमरी ताई इनके आग लाग रहा था, बारी गवा रहा था, इनके पैसा ही नाई रहा था। अरे छोटकी पतोहिया, तोहरे नैहरे कहिया बियाह बाटे? अरे बुढ़न जा, हमरे नैहरे मा जनवरी में बियाह बा, जनवरी मा। त ठीक बा दुल्हन, जनवरी में बाटे त लई लिहू तू जनवरी तक का। आ ओकरे यही नवंबर में बियाह बाटे, दुइये तीन दिन बाटे, त उहे आपन सामान वामान खरीद लिए। आ आवे दिया जनवरी में तोहरे भाई बियाह, त जनवरी आवे दिया, तब लक भैया पैसा देबे करिहे, छोटका भैया कुछ देइहे, कुछ बड़का भैया देइहे, त तू आपन सर सामान जाऊ खरीद लियो, जौन जौन मन कहे लहंगा और साड़ी जौन तोहर मन कहे खरीद लियो, तू अपने नैहरे की ताई जौन सफारी सूट वूट जूता उता खरीदे खोए खरीद लियो, का हम इनहा करत हैं? नहीं, नहीं, बुढ़न जा, हम यही लागे खरीदब। हम यही लागे, जैसे तू बड़की जिज्जी के देहे हा, बड़की जेठान के देहे हा, पैसा वही खरीदे गई, हम यही लागे खरीदब। चाहे हमरे बियाह जनवरी में पड़े, चाहे हमरे बियाह फरवरी में पड़े, लेकिन हम यही लागे हमहू खरीदब। जब बड़की जिज्जी खरीदत है, हमहू यही लागे खरीदब। अरे छोटकी दुल्हन, ऐसा नाई करे के चाही, तोहरी खान परिवार में रहई तो। हाँ, तो परिवार में सब समझ के रहे के चाही। अब ओकरे बिहाने पर हम शादी बाटे, तो ऊ ना जाए तो कितना बेइज्जती हुए, तू ही ना बतावला, तू ही बतावा छोटका, कितना बेइज्जती हुए। सब कहिए हो देखा देवर परदेस में कमात है, ननसेदू परदेस में कमात है, और दुल्हा के बुआ अउबे ना किहिन, और ना अउबे किहिन, ना कपड़ा लत्ता भेजिन, तही ना बताओ दुल्हनिया, कितना बेइज्जती हुए। नहीं, नहीं, ऐसा कुल से हमसे कौनो मतलब रहने बुढ़न जा, हमका पैसा दिया, हमहू खरीदब तो हमहू आजे खरीदब, बाजारी आजे हमहू जाबे। हाँ, नहीं तो। बढ़िया लहंगा खरीदब, बढ़िया साड़ी खरीदब, आ हमहू खरीद के रह लेबै दुल्हा के ताई, सफारी सूट ले लेब, जूता ले लेबै, और माला ले लेबै, टोपी ले लेबै, सब चीज हमहू खरीद के धरबै। हाँ, नहीं तो चाहे हमरे जनवरी में पड़े बियाह, और चाहे हमरे फरवरी में पड़े, ओसे तूसे कौन का लिए दिए के बुढ़न चौनाई के हमका पैसा दिया, हम यही दम पे खरीदब। अरे लाई लियो दुल्हन, हम ई थोड़ा कहा था कि तुहका ना दिए भाई। अरे अबहीं तोहरे अबहीं नवंबर चलत बा, दिसंबर लागे, तब कहूँ जनवरी लागे, तो कहा दिया चाहे जनवरी में पड़े, चाहे फरवरी में पड़े, तो जब जनवरी फरवरी आए तब लाई लियो बहिनी पैसा दुल्हन, चाहे खरीद लियो। देखियो सब जनी हमरे बुढ़न चौके सहूर देखियो, आ जेठान मांगिन उनका भरा से पैसा निकाल के पकड़ा रही, चली गई वही बाजार। हम मांगा था, हम पैसा दिया, हम जात है खरीदे, तब बुढ़न चौक कहती है पैसा भाई नहीं बाटे। हाँ नहीं तब। देइहैं कैसे ना, हम आजे हमहू पैसा लिए भाई, आजे हमहू जाब खरीदे। दिया बुढ़न चौ हमहू का पैसा, हमहू बाजारी जात है, हमहू का दिया बुढ़न चौ पैसा, हमहू बाजारी जात है। हाँ, नहीं तो एक काम ना करबै, घर के एक काम ना करबै। बड़की जिज्जी तो चली जाती है नैहरे, तो बुढ़न चौ एक काम ना करबै, तू ही ने पूरे घर भरे काम करियो। हाँ, नहीं तो जब कुछ लिए के हुए हमें तो पैसा ना देइहैं बुढ़न चौ नहीं के, मनई बड़की जिज्जी का दे देइहैं, चाहे जब मंगिए तब दे देइहैं। जा छोटकी दुल्हन का हम बड़की पतोहिया का दे दिए थी, तू तो ऐसा कहती है बहिनी की जैसे जानी पड़त बा, तू हमार पतोह ना हुआ, वो है हमार पतोह है आटे। आ का का दे दिए थी? का दिया का तू का दे दिए थी? अब ओकरे नैहरे बियाह परा बा तो उहे दे दिहन कि जाए अपनी चाहे साड़ी वाड़ी खरीद लिए, दुल्हा चाहे खरीद लिए। का दे दिए थी, का कहिया दे दिए है? अब कहा थी राम दे ऐसे छोटकी तै चली जाए, अब हमरे पितको अपना लगवाओ, एका जान लेना है तो जाना थे। अब बैठी जब मैं तब नहीं हुए, चली जाए ऐसे चुपाई मार के, जा भतार काटी ते काम बुता ना करी, जा, जा भाई अपने कमरा में ही पड़ी रहे, बाहरे से बंद कर दिए भाई। अब वही में रहियो, जब लगा वो आए ना बड़की नैहरे से लौट के आए ना, तब लग तुम्हारे कमरा में बंद कर दिए, वही पड़ी रही, वो काम ना कियो, ना काम करियो ना खायो। भतार काटा, ये तरह इनका प्रेम से समझावत है कि बच्चा हुआ, दुल्हन हो, तुम्हारे तोहरे बियाह परे तुहू ले लियो। आ ये देखा इनका भतार काटा हमरे कपारे पे चढ़ी चली आवत है, नाही दिया, नाही दिया, नाही दिया, ना दिया भाई का करबू? या का पैसा ना दिया भाई, जा, जौन करे खोए करी हो। अरे जितना प्रेम से मांगबू दे दिया भाई, भतार काटो, उतना कपारे पे चढ़ के चोकरी चोकरी ले लियबू। लियो, लियो, दादाजी के घंटा ले लियो। भतार काटो नहीं के पैसा ले हैं, इनका यही दम भाई पैसा दिए। जैसे हुआ हम पेड़ बैठाए है पैसा कह के वही हिलावत है, वो हमन से गिरत बा पेड़वा में से बटोर बटोर धरे है, जब भाई जे मांगा तब भाई दे दिए। ना दिए भाई एक पैसा, जा, चाहे कुछ करा चाहे ना करा, जा अपने नैहरे जाऊँ चली जा, जा वो अपने नैहरे जाती बा बड़की, तू अपने नैहरे चली जा, जा भतार काटी जा, तोर काम ना है हमारे घरे। ये सब निकम्मी पतोह मिली गई हमका कि एकदम हमारा दिमाग खराब हो जात है। एकदम हट्ठी निभा, एकदम हट्ठी निभा, राम देखा था बहिनी दीदी, एकदम हट्ठी निभा है। एक जिद्दी, एक हट्ठी। और पटीदारी में एक नंबर ही बाटे। और काम करे ताई पाछे न पाछे रहे, पछरी रहत है। सासू अम्मा, जात हैं हम, आज भतवानी आटे हमरे माई खिया, भतीजा का हमरे बियाह बाटे, हम जाती हैं आज। अरे बड़की दुलहिन, जैसे तू गयू बजरिया का, तैसे न आई छोटकी। अरे जवना यही दा कचरी मचाए रही, कहत रही, "हमहू का पैसा दिया, हमहू बजारी जाबे, हमहू साड़ी खरीदब, हमहू लहंगा खरीदब, हमरे बियाह परा बा।" केतना भरी भरी कही डारन है कि अरे दुलहिनिया, जब नकचाए तोरे बियाह बा, त तै ले तहूँ जाई खरीद लिहिस। या के नाहीं मानत रही दुलहिनिया, फिर हम बिगाड़ी परेन, बिगाड़ी परेन, फिर उनका पचासन गारी देहन, गई नहीं कहूँ टुनुक के। अच्छा जा, जा बच्चा जा, जा, जइहा पहुँच जा टाइम से, नाहीं तो देरी हुए तो या तो पैदल जाती है, भैया होते पहुँचाई दे होते। आ जा दुलहिन, सवारी वारी कइ लिहू, जइहा टाइम से पहुँची जा, दूर बे नैहरवा तोहार बच्चा। आरी बगल कौनो बेटा हनो ना है, नाहीं तो पहुँचवाई दे होइत। जा बच्चा जा, चली जा। मैं चली, मैं चली नैहर के गली। हाँ तो ये बहिनी दीदी, जाती हैं हम अपने नैहरे, हमरे भतीजे का बियाह परा बा पहली पहली दाईं, तो हम बहुत खुश हैं। हाँ तो अपनी ताई झक्कास बढ़िया दुई साड़ी खरीद ले हैं और दुल्हा का कपड़ा खरीद ले हैं, जूता खरीदे हैं और माला खरीदे हैं और का कहती नहीं, और दुल्हा का टोपी खरीदे हैं, जाती हैं नैहरे। मैं चली, मैं चली नैहर के गली, नैहर के गली। हाँ तो भैया, यो बहिनी, यो दीदी, आज के वीडियो बस यहीं तक का। अब मिला जाए अगले वीडियो में। हाँ तो जे वीडियो देखत हुआ, वीडियो का लाइक करा, चैनल सब्सक्राइब करा, और जौन वही घंटी बा ओका दाब दाब करिए कह दिया जा। और जय राम जी की, जय राम जी की।